भैया रीता भाभी मान नमस्ते बा आपसे। आज मंगलवार है, देखा रीता भाभी के चल भाई में राधा भाभी सुल्तानपुर से ही, अम्मा हमारा है अम्बेडकर नगर से, आशा भाभी ही और नीलम ही। देखा आज उनके पैर दर्द करत बा, इतनी मोबाइल इनका थक के, मोबाइल आज थकवाए बा उनका भाई। अरे बहिन। तो इनके मोबाइल में भाई, इनके चैनल भाई कुछ बोल दे आप। बोल दे कुछ इनके चैनल पे। हाँ, चटकार, चटकार, धनिया, जैसे धनिया मिर्चा की चटनी। बिजली बत्ती के रोशनिया हमरे डरिया लागे ना। हाँ। बिजली बत्ती के रोशनिया हमरे डरिया लागे ना। निहुरी निहुरी सासू आई हम जानी कुकुरिया हमरे डरिया लागे ना, हमरे डरिया लागे ना, हमरे घरवा के मनइया हमरे डरिया लागे ना। भैया आप लोग के भाषा कैसे इतना चटकार इनके बोलुआ ना। हाँ, चलिए, देखा रीता भाभी के में इतना चटकार बोली, वीडियो कैसा लगा? खुशी हो गई। तो चलिए, आप लोग कमेंट जरूर करिएगा। धन्यवाद।